अरे हम तउ सोचेन मनौ बहिरवा होई, लेकिन कहाँ निकर के चली गई। भिनहवै से उठत ही यही लंग से वही लंग, वही लंग से यही लंग, अइसे मूड़ा खोसत ही। कहेन कि तनिक भर हमार लड़िका लइ ले, लेकिन सुनिस नाई है कि सुन लियै। तनिको भर नाई सुनत ही भतार काटी, तनिको भर नाई सुनत ही। कहिया हमार घर छोड़ के जाई अउर कहिया हम्मे फुर्सत मिली। ए छोटकी, छोटकी रे, छोटकी, अरे केकरे घर मा मूड़ा खोस कर बैठी हस रे? तोरे समझ भी नाई आवती है कि कुछ समझ मा आई जाए। का हुआ बड़की भौजी, का हुआ? बलाई हुआ हम्मे? भला मने ई बताओ हम्मे, बुद्धि विचार है कि नाई है? हैं? इतना पढ़ लिख के करियो का है? बताओ, तनिक भर ना तू लड़िका लिया थू भी ना, हमें कहेन है कि बहिनी चली जाओ, बरिया महकी फूल तूरी लावो, लेकिन गई वनके घरा मा घुसर के बैठी, फुलवा तूर के लाइके दे देती चार ठो, तो जंगरा कम होई जात। हे भौजी, रामौ राम सत्तौ सत्य बताइत है ना, हमरी दिमगिया से उतरी गए। यही के नाता हम तोहार फुलवा तूर के नाय लाए पाएन। अब अबहिने हम जाइत हन तोहार फूल के व्यवस्था करित हन। देखब अगर बरिया मा ना फुलान होई, तब नाई है वहीं खेलावन काका के बरिया मा की तूर लाइबे। समझियो? तू निश्चिंत रहो, जाए के तैयार होइ जा, वहीं लड़िकवा के झलुआ पर सुताए दियो। अब आइत हन तब लड़िकवा ले लेइत हन कनियवा मा। भतरा काटा मीठ मीठ खाली बोलत ही, ओकरे बाद मा जतनी लड़िके आवत हैं, ओतनी लड़िकन का ऐसे रिजेक्ट कइ दियत ही, रिजेक्ट। कउनो से बियाह करे खातिर नाई तैयार होत ही, वह बैठ के नैहरे के दाना तूरत ही, किहल करावल पाई जात ही, ओकरे बाद मा खाई लियत ही, और दुई दुआरी तीन दुआरी मूड़ा खोसत ही। अब बात यही लेखा करत ही कि लागत है पेटवा मा समाई जइहें पेटवा मा। अरे बड़की भौजी, कुछु कहिउ है? नहीं, नहीं छोटकी, कुछु नाई कहेन है, कुछु नाई कहेन है। जाए के फुलवा तूर लाओ, ओकरे बाद मा हम तोहार नाश्ता वहरिन बनाए देइत हन। अपन स्कूलिया चली जाओ, साइकिलिया लइ लियाओ। हे भौजी, हम तुहरी बारे मा तनिकौ नाई सोचित हन, तनिकौ नाई गुन्नित हन, लेकिन तू हमरी बारे मा केतना सोचत हिउ भौजी, केतना सोचत हिउ। हम अबहिने जाए के फूल तूर के लाइत हन बरिया महकी। ठीक है भौजी? हाँ, जाओ तनी जल्दी आई किहौ, देर ना किहौ। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। तुहरे फिकिरिए भइली सूखल बतासा, नशा छोड़बा कि ना। हाँ जी, तुहरे फिकिरिए भइली सूखल बतासा, नशा छोड़बा कि ना। दिन पर दिन बिगड़ल जाता रूपवा के दशा, नशा छोड़बा कि ना। अरे, तई हियाँ का करत हे रे? हैं? तोका तो हम अगुअर अगुअर के कचाए गएन है, त यहाँ बरिया मा का करत हे? केसे मिले आई है? कवन यार दोस्त आई है बरिया मा? देख लियो बबुआ के पापा, जब तू दारू पी के नशा मा होई जाती हो, तब तोहरी समझ मा नाई आवती है। हम त एक काम करित हन, दूसरे लड़िका देखित हन, तोहरी बहिन से कहेन कि जाए के बारी महकी फूल तूरी लावो, लेकिन यहर वहर जाए के मूड़ा खोसिन, चार ठो फूल तूर के नाई दिहिन। बताओ हमें, ई कवन काम करत ही तोहार बहिन? एक बात नाई डांटे लायक के हो। अरे बड़की, पीत हन दारू तो अपने बाप के कमाई पीत हन, तोर काहे मूड़ पिराती है, काहे खातिर कपार दुखाए, बताओ? अगर ना तोका देख के बर्दाश्त हुए तो यही लागे हमरी घर मा माखी चली जा। हमें कौनो जरूरी नहीं है, जिंदगी हमार दारू हुए, दारू। ना लड़कन से प्यार मोहब्बत है और ना तोसे। हमें कौनो दुख तकलीफ ना है, यही लागे तै जा, समझे? ए बबुआ के पापा, जब तुहें अइसनै करे के रहा कि तू दारू से अपन जिंदगी कटबू, तब का करे खातिर हमसे बियाह किहे रहा? का करे खातिर पैदा किहो रहा? नाई करे के चाही, अपन अकेले रहतेउ, हैं? अकेले चकेला खातेउ, न केहू रोकत, न केहू टोकत, जहाँ मन में आवत वहीं जातेउ, जवन मन में आवत वही करतेउ। लेकिन अब बियाह शादी कइ लिहो है तो फंस गयो है, तो लड़िका के नाते लड़िका के मुँह देख के तुहें दारू छोड़े के पड़ी, समझो? अब नाई छोड़बो तो हम बिहाने भैया के बलाए लेबे, नैहरे चली जाबे। धमकी? धमकी त हम धमकी दियत हस, हैं? धमकी दियत हस? अब यह बोतलवा लइके मारब ना, तोहार कपरवा फाट जाई, नहीं तो सन्ध्यम सन्ध्यम चली जाओ घर मा। दहिजरी क पुताऊ, अगर मार दियबो, तो तोहार लतवा से मोछिया उखाड़ लियब। ई जवन चार ठू देखात नाई है, चार ठू है पूरी मुँहा भर मा। यक्के सब ओम्हे छलांग मा पूरी सफा चट कई दियबै। इतना जान लिहौ। अच्छा, तो तोरे हिम्मत है, तो एक छलांग मा हमार सारी मोछ उखाड़ के देखाओ, देखाओ। मोटकी भैंसिया, खाए, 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 खाए मोटान ही यही घर मा। ओकरे बाद मा बात आवत है 56 घंटा के। बताओ, बताओ साफ साफ, तैया से बियाह करबे कि नाई बियाह करबे? आय? बताओ हमें, चलबे हमरे पचन के संगे साथे मा कि नाई चलबे? अगर नाई चले कहे तोका, तो यही से बतुआ हथवा, जंघिया, गोड़वा को काट के दई देई, तो हम कुकुरा मकरिया खाई जाई, समझे? देख लियो, हम फूल तूरे आइन रहा, तुहरे पचन, तुहरे पचन हमरे साथे बदतमीजी करत हौ ना, हमारे भैया अगर जान पइहैं, तो तोहरन के लिहड़ी उतार लिहैं, लिहड़ी। इतना जान लिहौ। हम तो चिन्ह नाई पाइब, लेकिन अपने भैया से कह दिया। तब का करबौ कही कही हो, हैं? इतनी बढ़िया मौका मिला है, ओकरी बाद मा तू कहत हू भैया से कही दे, भैया से कही दे, भैया से कही के का कही लेबू? कुछ बिगाड़ पइबू? बस यही कहित हन कि अब तो हमरे संगे साथे मा बेइज्जत होई गई है। चलो मंदिर मा बियाह कई लेइत हन, दुई जने हराती बराती हैं, गवाही दे हैं, समझो? का बुढ़ावा दहिजरी पूत, तोरही लायक के हम रहेन रे, हैं? तोरही लायक के रहेन? हमार बप्पा, हमार भैया इतनी बढ़िया बढ़िया घर देखत हैं बियाहे खातिर, लेकिन हम रिजेक्ट कई दीत हन। अब तोरे लायक के हन? चला जाने ते पकड़ के टेंगरिया बहाई देब, वही लंगिया जाबे। हे मैडम, हे, थोड़ा साहेब से संभाल के बात किहा करो, समझियो? बहुत जबान चलावत ही कैंची निहाइत के। तोरे त छुपाने रहा रे दहिजरी पुतवे, तोरे ही हो लैले चक्कू हंसिया खड़ा हव, नटईपा। ऐ दहिजरी पूत ई त तनिका छोड़त नहीं न तनिका जुमसत है। देखो केका हम गोहारी बलाई। ए बड़की भौजी, बड़की भौजी हो, बड़की भौजी, अरे यहरिन देखो बरिया मा दादा, देखो हमें उठाए के पटक्या है बुढ़वा। अरे केहू के लंग तक आवाज नाई जाई हो मैडम, काहे खातिर तू इतना चिल्ली गोहारी किहू है? अरे बाप रे दादा, हमार हथवा टूट गया। दहिजरी पुतवा रे, तोका भगवती माई लूट के लइके जाए, वो बाप हमारी नहीं हेंगावत ही। दहिजरी पूत के बेटवा, हम नहको बारी मा आयन रहा, इन्हें दहिजरी पूते आज हमें मारिन कचवाए दिहिन। कहाँ से हमार पीछा कइ लिहे हैं? पीछा नाई किहन हैं, अब तुहका कबो घरे जाए के नसीब नाई होई। हमरे संगे साथे मा तिन्हो जन के रहे के परी, समझियो? वही मियर मियर के खाना खियाई, पानी पियाई, बिस्तरा लगाई, वही सभे पचन तिन्हो चारो जने मिलके रहा जाई। ठीक है, चलो हो बड़के भैया टांगो, एक हथवा तू पकड़ो, एक हथवा हम, और बिचवा कमरिया तू पकड़ लियो हो छोटे। अरे दखिनाही जीजी, हई देखो दादा, दिन दहाड़वे चोर घूमत हैं। अरे हमार बपई, भागो, भागो। अरे नाही हो, तनिक भर देख लियो, तनिक भर देख लियो, आखिर केकरे घर का बिटिया होय, ओका मारिन एकदम से बेइज्जत कई दिहिन। देखै दियो तनिक भर हमें। अरे नाही, दखिनाही जीजी, हमार तो चुरकी मा परान घुसरत है, चुरकी मा घुसरत है दादा, भागो यहाँ से, चाहे जेकरे घर के बिटिया होय। चलो गउँवा मा हल्ला करो, वैसे ना करो। अरे नाही, पहिले चीन्ह लिया दे रे छोटकी, तै बहुत परेशान करे लागत ही से। अबे कुछ बोलबे करी उ बिटियावा, जब तनी फुर्सत पाई तब, हैं? तब चल के गउँवा मा हल्ला करो, तब जाए के दहिजरी पूतन का खबरिया दिया गउँवा वाले मिल के। ए बड़की भौजी, बड़की भौजी हो, बड़के भैया, या बड़के भैया, हमें बचाई लियो बड़के भैया, हमें बचाई लियो। अरे दखिनाही जीजी, ई तो लागत है मोटका जीजी के ननदिया के आवाज आवत है हो, जवने के बियाहवा नाई बैठत है। हमहू के लागत है, लेकिन चलो देखा जाए मोटका कुछ कहत हिन कि नाई कहत ही, तब जाए के कुछ पता चली। कि दादा लइ गए वनके नंदिया का चोर, अब का करिहैं? जाए रहो दखिनाही जीजी, मोटका जीजी तो चाहतइ हीं कि उनका नंदिया भाग जाए, काहे कि एको पैसा कौड़ी हइये नहीं है घर मा, वही बिगहा बेच बेच, बिगहा बेच बेच के खर्चा चलावत ही, तो यही दिनों रात सोचत ही, यही दिनों रात मनावत ही कि कब घरा छोड़ के भाग जाए, कब केहू के लइके भाग जाए। यही जाए के जब मंदिर मा जइहैं जल चढ़ावे खातिर, तब यही मन्नत मंगिहैं, ओकरे बाद मा जब कहूँ दुआरी मुहारा पर निकरिहैं, तब यही मन्नत मंगिहैं। तो ई कौनो अच्छा एक लेखा है? अरे नाई ज्यादा है तो थोड़े बहुत दई के अपन बर बियाह करवाए देतिउ, हैं? कि कौनो जरूरी है कि नहीं जबरे घरे बियाह करो, निबरे घरे बियाह नाई हुअत है, उनके घर के मनई मनई नाई हुए। लेकिन देखो आज कवन करम करत ही। हे ललकी हे, ज्यादा ढेर ना सोच, चल यही लागे। अरे बनवरिया होइहैं, ओकरे बाद में मोटका जीजी होइहैं, बूढ़ा होइहैं, तिनहु जन के समनवा ऐसे हल्ला कइ दिया जाए दादा, नहीं तो अब बड़ी बेइज्जत होइ जाई। या मोटका जीजी, मोटका जीजी हो, अरे कहाँ कोनियाइ के बैठी हो? दुआरवा पर निकरबू कि नाहीं निकरबू? कौनो काम लागे दादा, तो तोहरे पचन घरा मा की निकरते नहीं, वही घरही मा काव धारत उठावत ही बिना हवै से। अरे ललका दखिनही तोहरे, ई कहाँ जात ही हो? हाँ? आई देखो दादा, मुड़वा पर बनरा का बैठाए हो, काटी त नाई बनरा? अरे मोटका जीजी, ननदिया के कहूँ पठइउ रहा? हाँ? हाँ, पठयन रहा ललका दखिनही, पठयन रहा कि या बहिनी चली जाओ, नाई है, उ डलियावा दिहन रहा, कहेन रहा कि जाओ चार ठो फूल तूरी लावो, पूजा करे के एक्को फूल नाई रहा घर में, तब वही पठयन रहा। काहे, कौनो बात होइ गई है का? बात पूछत ही, हाँ? बात पूछत रही, जवान जोहान बिटिया के पठाई दिहु, संगे साथे मा नाई जाबो, तब आखिर कवन हरकत करिहैं? बताओ, तीन तीन गुंडा घेरे हैं, तीन तीन गुंडा घेरे हैं, लइ गए वही परधनवा के अरहरिया मा खींच के। पकड़ पइबो तो ले आए अपने घर का, नहीं तो कौनो बतिया ही नाई है। अरे का हुआ हो ललका दखिनही, का तोहरे बोलत हियो? हम तो तोहरी पचन का बतिया कुछ समझी नाई पाएन है। तनी कस के कहो कि हमरे समझ में आई जाए कि का तोहरे पचन कहत हियो। अरे ना तू समझ पावा छोटकी अम्मा, तो वही अच्छाई है, वही अच्छाई है। और हम काव कही हमें, हैं? या मोटका दुलहिन, मारी एकदम हमें कचवाए दिहु, कचवाए दिहु। जब से आई है यह घर में, तब से वही हमरे बिटिया के देखे जाई, बिटिया के टूट सराप दिहु। कब्बो ऐसा नाई भई कि आज सही से बात कइ लिहु। हैं? बताओ, आखिर हम कौने लंग जाई आपन बिटिया हेराए? केकरे घर दुआरी मा जाई आपन बिटिया हेराए? बताओ, आज जरे क जरे उ भाग गई है, कवन हाल वनहरे दहिजरी पूते हमरे बिटिया के संघरिया सथवा मा करिहैं, उ तो भगवान जान पाई। ए माई, माई हो, देखो, अब सोचै गुन्नै के रे टाइम नाई है कि सोचो गुन्नो। चलो पहले वहरिन देख लियो, परधनवा के अरहरिया मा, अपने बरिया मा, ओकरे बाद मा वहीं जौन पोखरवा खनियाया है, प्रधान खनियाए नाई है पोखरवा, वही पोखरवा के किनरिया किनरिया, और नाई यही मिलत ही, तो चल के यही लागे थाना पर रपट लिखवाओ। जब रपट लिखवाई देबो, तब जाई के वनहरे सकून मा होइहैं, लाई के हमरे बहिनी का हमरे घरे कई के जइहैं। और ये से नाई हेरे खोजे पा मिलिहैं, देखत ही गाँव में यही मेर के मनई करत हैं दुश्मनी, तब भला मिले वाली है हमार बहिन? हैं? बताओ हमें। लेकिन बड़े जने कहे पर कहानी बिकात है, कहे पर कहानी बिकात है, तो तुहू जानत होबो। अरे जवान जोहान बिटिया रही, चल के तो तुही तूरे लौते चार ठो फूल, नहीं बूढ़ा के पठाई दिहे होते कि अम्माई जाओ चार ठो फूल तूर के लाइके हमरे मेहररुआ का दई दियो, तो बूढ़ा लाई के नाई दियती, हैं? जवान जोहान बिटियावा के पठाई दी एतने रतिया मा, तो बताओ आखिर कौने लंग जाई, कौने लंग नाई जाई? तब ये आखिर मुड़े पर कपार धई के काहे रुआवत हियो, हैं? अब कपारे पर हाथ धई के रुआवो तो बेकारे है कि हमार बिटियावा, हमार ननदिया चली गई हमारी घरा छोड़ के। ए बबुआ के पापा, बबुआ के पापा हो, अब ज्यादा ताकाओ ना, ज्यादा ना ताकाओ, नहीं तो पूरी नाक कट जाई, अबहीं आधी कटी है। अब जाओ थाने पर रिपोर्ट लिखवाई दियो, अब पुलिस हेर के लाइके सामने कई देई, नहीं तो वस नाई पइबो इतनी बड़ी गाँव मा। लेकिन हम कौने लंग जाई? प्रधनवा सारे नाई हमार साथ देई, तो बताओ आखिर हम कौने लंग जाई रपट लिखवावे? कैसे से बात करत हो बनवारी बेटवा? चला जाओ मोटरसाइकिलिया लइके थनहवा पा, वहीं अब हवलदार होइहैं, दरोगा पुलिस होइहैं, सबसे बतवाई के ओकरे बाद मा रपटिया लिखवाई दियो। जहाँ ले किहू, जहाँ ले भतार काटव किहू, तहाँ ले बढ़िया किहू। आज हमार बिटिया घर छोड़ के चली गई, हमार करेजा फाटत है कि कौने लेखा कौने हाल मा होई हमार बिटिया। देख लियो दुलहिन, तोहरे पचन, अपनी अपनी घरे जाओ, अपनी अपनी घरे जाओ, दूसरे घर के मामिला माहौल मा बाझो ना, समझियो? जाए के अपने घर के माहौल मामिला मा बाझियो। आई रहा, बताई दियो, बताई के अपने घरे चली जाओ। रुकाई के कौनो जरूरी नाई है कि रुक के हमरे घर के मजा लियो, ठिठुअली लियो। जा ये मटका जीजी, तुहरी ननदिया तो भाग गई, अब करबू का? हैं? चोरवा लइ गए उठाई के। देख लियो बाबू भैया बहिनी, वीडियो तो बहुत बढ़िया बनाएन है तोहरे पचन के हिसाब से। मोटका जीजी के ननद के चोर उठाए लइ गए। अरे एक नाई, तीन तीन मिला रहे दादा, तीन तीन मिला। देखेन तो हमार करेजवा दल दल, दल दल, दल दल, दल दल हिले लागे, लेकिन हम हिम्मतिया बांध के भागेन है। और हाँ बाबू भैया, वीडियो अच्छा लाग होई तो कमेंट मा जरूर बताए कि हमरे पचन के कॉमेडी कैसन लाग, कैसन नाई लाग। और एक लाइक, एक सब्सक्राइब कर दिया करो, यहमें कुछ नाई जाती है, खाली हथवा से चलावे के रहती है, कलमिया नाई रहती है। लेकिन तोहरे पचन कमेंट मा नाई बतावती हो कि वीडियो कैसन लागी जाए, ठीक है? तो बाबू भैया, जतना तोहरे पचन हमरी वीडियोवा पा चॉइस करबू, वतना ही हंसी कॉमेडी वाला वीडियो बनाई के हम देबै तोहरे पचन का। देखा जाओ, सब्सक्राइब कर दिया करो, लाइक कर दिया करो। लाइक सब्सक्राइब करे मा कुछ नाई जाती है।